अरे समधिन देखा, कुछ नहीं भवा अबे, अबे समझ बूझ के अपन रखा जा अपने बेटवा पतोह कइहाँ। हम पंचे जाइत है आज, अब खिचड़ी उचड़ी पहियाँ भेज दिहा फिर। राखा चाहे ना राखा, अपने बिटिया चाहे लइके जा, हमका कौनो फरक नहीं पड़त। हमरे एक बिटिया भगवान दिहे बनावे खाए खातिर रोटी, हमका बनाए के हमार बिटिया दई, हमरे बिटिया के हमार कौनो आशा नहीं ना। जब से आई, जब से करते का ई घर में, रोटी बनाई दिया था, का करत है? जन मजूरन से अपन खेत कटवाई, खेत बनवाई, खेत लगवाई करवाई थे, और का कौन काम सपारत वैसे? देखा समधिन, अबे हम पंचे सूधे मुँहे बात करी थे, ज्यादा बार लड़ाई झगड़ा का मूड बना ही नहीं, आ नहीं हमार तीनी पतोहिया का जनतुआ है तुम फिर। मने का समधिन यहाँ हमका धमकी दिया है का? तीनी पतोहियन का लइके कि गोली दागी दिया हो कहूँ? अरे हो सका समधिन दागिन दई। मैं तो मैं बेटवा उनका बुला के यहाँ समझाई देने की तरह से उनसे। मैं बेटवा कोनो हुआँ घर पर थोड़े बैठे रही, घर पर बैठे रही का खइहे तुम्हार बिटिया, का खवाई? अम्मा, ए अम्मा। हाँ रे, होइगा खाना पीना होइगा, बासन चौका करवाई ले। अब बासन चौका करवा के चला तैयारी बनावा जा फिर। अरे अम्मा, भौजी लोग घुमासी इनका कैथा वैथा खाए के। काती बोरिया भा कैथा टुराई दिया लइके जाबे घरे। अब गाँव में घुमंडा मारे न जा, आ चुप्पे चला घरे, कैथा खवासी ही बड़ी। कैथा खवाए हुआँ अपने किरही पुरवा मइहाँ अपन जौन है कि टूर लाया जाए अपन। अरे अम्मा, टूर लावे दिया हुआँ, फिर पुरवा मइहाँ पाही मइहाँ जाए का पारत, आ हियाँ इनके घर के पिछोरा में पेड़ है, यहाँ टूर लई अपन जौन है। समधिन बताओ फिर कैथा वैथा टूर लिए बच्ची लोग? अरे टूर लिया चाहे ना टूर लिया, पुरखिनी तुम्हार बिटिया बनी तो वही से पूछत जाओ, हम को आही नहीं घर की। अरे का अम्मा जौन है कैथा, दुनिया भर के गाँव के लड़िका तो टूर टूरी खावा करत है, ढिल्ला मारी मार सब झोआरा करत, तो का अपनी भौजी उनका ना दई? दई दिया चाहे ना दई दिया, हम कौनो पकड़े हैं थारे कहू का हाथ मुँह। चलो भौजी चलो, इनका चिल्लाए दिए हैं नहीं तो दुनिया भर के गाँव के लड़िका टूर टूर लई जाते। चलो तुमका बोरिया भर के दे दे, लिए जाए अपन खाए, चटनी बनाए, मुरब्बा बनाए, अचार बना लिए। न जा रहे दियो, समधिन राजी नहीं ना, समधिन का लागत कि जौन है कहूँ कैथा इनके ना खत्म हो जा रहे दियो। टूर टूर जौन है कि अपन जौन है गाँव के लड़िका लई जा, लई जाए दियो, अपने पुरवा मइहाँ चली जाए, टूर लाई जाए अपने गाँव मइहाँ, रह दियो। अरे नाही अम्मा रे, वही तो ऐसा ना कहती नहीं है। चलो भौजी, अरे चलो टुरा दी कि हुआँ। का है, चलतू नहीं का तुम पंचे कैथा वैथा टूरे बड़की जिज्जी? चलो बच्ची, गुठला बच्ची, चला टुरा दिए चला। अरे जाई तो रहन रे, अपनी बूढ़ा मना करती है। अरे काहे का मना करती, कैथा तो आए टूरे जाई था। अरे नहीं रह दिया, कहूँ नहीं जाएगा, इनकी गुठला बच्ची के सास कहीं जौन है कि नीक नहीं लागत है, पंचे कैथा वैथा टूर लई जाबे तो अपने वहाँ पुरवा मइहाँ चले, अपने गाँव मइहाँ, अपने वहाँ टूर टूर खा लिए चले, जत्ता खाए खुए। अरे सासू अम्मा, का है करतू है, काहे बेइज्जती कराए हो? अरे गाँव भर लड़िका टूर टूर लई जाती है, मने हमारे भौजी उनका मना करतू? अरे जाती तो जा नहीं देते टूर है, हम कहाँ मना करी? कही तो है पुरखिनी बनी हो तो जाते तो है लई ले, कौन हमसे पूछे पछोरे रहे? तो बतावे आई हो, परमिशन थोड़े लिया है हमसे। अब बता, हम गुठला बच्ची तुम्हारे कैथा सब टूर के लई जाबे। अब बूढ़ा तुम्हारी ना चाहती ना, ई खातिर औ लई जाबे, ऐसे चाहे दुई चार पाँच लई जाए, अब सब झोर के लई जा। चलो बोरा लइके चलो बड़के दीदी, सब भर लई चलो, चाहे हमका बेचैन का पड़े। बूढ़ा जाओ, जब पूरा गाँव टूर टूर लई जात है, तब नहीं गाँव वालन का अपने रोकी लेती। मने हम पंचे रिश्तेदारन खातिर कैथा रोकवासी, यहाँ कोनो मोल का चीज आए। चलो भौजी चलो, जौन करिहे कर लिया है, चलो। हाँ चलो जा, जा फिर कहती नहीं है, रोकती नहीं है तो चलो टूर टूर लई चलो। देख ली हो ना, सीधे से हाँ से दिया हो तो हमारी बहुरिया तो वैसे रह जाइए। बहुत नीक, बहुत नीक संस्कार दिया अपनी पतोहन का। अब का बुढ़ंचा नीक संस्कार नहीं तुम्हें करा। टूरे रहा भौजी, टूरे रहा हाली हाली, हम यहाँ नीचा बीनी थे। टूर ले, टूर ले छोटकी होरी मंझली होरी, टूर ले खूब, कैथा सिरे, टूर ले, टूर ले। अरे बड़काई जिज्जी, आज तो छोड़ा बना पूरे पेड़ के आज टूर डरबा, इनकी बूढ़ा मना करी ने ना, ई से गुस्सा लागे, आज पूरे झोल लिया बाई। अरे टूर लिया बूढ़ा टूढ़ा, खाती एक्का नहीं उनके दांतन से कुछ कटता है। अब दई दिया खाए तो कहिया नाही, हमका ये सब नहीं नीक लागत, अल्लर बल्लर। खाली दुनिया भर का डरामा करे, टूर लिया जत्ता टूरे खा तुमका पंचन का। बैंगनवा के पीछे घर मा होई गवा टकरार, घर मा होई गवा टकरार। बैंगनवा के पीछे घर मा होई गवा टकरार, घर मा होई गवा टकरार। जब मैं बैंगन छीलन बैठूं, चक्कू टूटे चार। मैं बैंगन छीले बैठूं, चक्कू टूटे चार। अरे जब मैं बैंगन छीले बैठूं, चक्कू टूटे चार। बैंगनवा के पीछे घर मा होई गवा टकरार। बैंगनवा के पीछे घर मा होई गवा टकरार। अरे बड़का जीजी बचाओ हमका, बचाओ, गिर गए न देखो। अरे बचा, पकड़ ले, पकड़ ले, पकड़, डार पकड़ ले, डार पकड़ ले, छोटकी डार पकड़ ले, गिर जाई है। अब तो बड़का जीजी हम गए ना, बचबे ना, बचबे ना बड़का जीजी। अब बता कैसे चढ़ी पाँव तो नीचे लटके पड़ी है। रह जा, रह जा भौजी, हम आए रहे धीरे धीरे चढ़ के। बचास, बचास, पकड़े रहे छोटकी, पकड़े रहे। हमहू पंचे कहूँ, ऐसा ना हुआ फसल के गिर जाई। और बड़के जीजी वही डारे में यहाँ बैठी हैं। पकड़े रहे, पकड़े रहे, आए रही गुठला बच्ची नीचे से, तारे से। अरे भौजी, वह पाँव उठा के वह डार पहिया डाल लिए, फंसा लिए पाँव है जौन है। तुम तो जौन है पाँव मारे में यहाँ फट हो, जल्दी से पाँव फंसा के धरो वही भैया पेड़। भगवाना न बचइहैं, गिर परबै त। बड़े नीचे, बड़े तरे पेड़ है, बड़े ऊंचे पे चढ़ी है ना। आइ गएन भौजी, आइ गएन, आइ गएन, टेंशन न लियो, आइ गएन। हाँ बहिनी, गुठला बच्ची उतारो तई, उतारो, पकड़ के हाथ खींच लियो ऊपर कहीं है। हमहू त तनी बड़ी ऐसी डार मइहाँ बैठी है ना कि हमहू उतरे मइहाँ इतनी जल्दी नहीं उतर सकी थे ना। हाँ, पकड़ लियो हाथ, हाथ पकड़ लियो। ला भौजी, हाथ दियो, हाथ दियो हमका। अरे बचा, अरे बचा, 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 भौजी पकड़ो। अरे का करी, हमका बचा ली नहीं, हम तो गिर परबा बहिन, अबहिन मर जाबा इतनी दूरी से गिर के। अतने ऊंचे से सब कैथा भर के हुआ बा बहिन। अरे नहीं भौजी, तुम टेंशन न ला, हाथ पकड़ा हमका, हाथ पकड़ा हमका जल्दी। हाँ, बस भौजी, बस, बस, पकड़ ली ना, पकड़ ली ना हाथ भौजी, पकड़ ली ना। चला, भगवान का लाख लाख शुक्र है, हमार छोटकी ऊपर आइ गए। हमार त दिल धक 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 धक, अबहिन अटकवा हुआ वाला रहा। माँ जैसे लागत रहा गिरिन परी, अब बची ना। अरे बड़कई जिज्जी, हमारा माँ सांस फूली गए वही मइहाँ। पूछा ना, पूछा ना बड़कई जिज्जी, जौनी तरह आज बचे ना। अरे भौजी, अस थोरे गिरे दई तो तुमका। अरे तुम्हार नंद अपन जान दिए कुर्बान है तुम्हें बच्चे के पीछे। अरे तुम ऐसी का बात कर दी है भौजी? सही बात है गुठला बच्ची, आज तुम ना होते तो हम तो नीचे है गिरी जाइत। अबहिन गिरी धड़ाम से, अबहिन गिरी तो। चलो भागो, अब ना चाहिए हमका कैथा वैथा, बच गए बहुत बड़ी बात है। चलो भैया हियाँ से। अरे नाही, टोर लियो, कैथासी तरह ही टोर लियो, टोर लियो, फिर चला जाई। चला बहिनी, अरे माँ छोटकी बच गए, बहुत बहुत लाखों लाखों उपाय। सारे शहर में फोन कर दो, मोरी छोटकी देवरनिया बच गई, मोरी छोटकी देवरनिया। सारे शहर में फोन कर दो, मोरी छोटकी देवरनिया बच गई। अरे सारे शहर में फोन कर दो, मोरी छोटकी भौजैया बच गई, मोरी छोटकी भौजैया। अरे जा बड़की जिज्जे, हियाँ हम बच गए ना, हियाँ जौन है तू पंचन का हियाँ मजाक सूझा, हियाँ हमारा एको जू मा जू नहीं रह जा रहा बहिन, गिर परियन ना तो। चल अच्छा, हंसी मजाक बहुत होइगा, कैथा वैथा लियो, चलो चला जाए भाई, तैयारी बनावा जाए घर का। चलो गुठला बच्ची, तुम तैयारी बनाओ। नहीं भौजी, आई गई तो पंचे देख सुन ली ना, तुमका पंचे का जाबे ना, खिचड़ी ना में हम आउबे, हमारे पाछे ना पड़ो। चलो अच्छा छोटकी भौजी, अब हम हाथ छोड़ी तो अपने आप का संभारो, पकड़ लियो। अरे नहीं बच्ची, गुठला बच्ची, अब छोड़े ना, पकड़ लेनी की तरह तो छोड़े नहीं, फिर गिरी जाबे। चलो अच्छा पकड़ लियो भाई, नीचे उतर जाओ सब जनी, फटाफट बोरा मइहाँ भरो, जत्ते कैथा टूरत गए ना। तो बहनी होरी देखे भैया बाबू लोग, आप लोग बढ़िया बढ़िया कमेंट करा जाए, वीडियो कैसी लगी। और दिव्या अरवेल चैनल है, जरूर सब्सक्राइब कर ले, जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हैं। लाइक कर दिया, प्यारे प्यारे कमेंट कर दिया सब जने। चलिए भैया, तब तक के लिए बहनी भैया होरे राम राम, टाटा, गुड बाय, प्रणाम, नमस्ते।